चली देखी थी, हमरे कौनो गाँव पूजा नाहीं होत। अबहीं नहीं चलती देखत, कौनो गाँव नाहीं पूजा होत। चलत ही देखत है, ये देखी केहू पूजा करत है। देखा है एक आदमी आए, चलत ही देखा हुई से पूछब। कौन गाँव है? के है यार तू जौन गाँव पूछे चला आई है यार? हम इंद्र है। कहाँ के इंद्र निपोरी है यार? अयो देखा हो, हमारे गाँव में कौनो इज्जत ही नाहीं बा लागत है। केहू पूजवा ही नहीं करते हैं, हमार सब देवी देवता पूजा करत हैं। हमें इनके लागत है झांकी निकाल के आई है नहीं। तोका झांकी वाले दिखाता है? हाँ। कहाँ से आई है? कहाँ भाई, कहाँ गाँव के नाम का हुआ है? हमें क्या पता, चुप मार के हमार मूड के संता, चुप मार के रास्ता धाई ले। नाम वही पूछा, तो का नाम का हुआ? का कर, का कर लेबा? No, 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 no. बहुत कुछ कर ले, नाम पहले बताऊंगा। पहले तू बतावा का कमवा है? मुखिया से मिले के है। मुखिया से? हाँ। ई गौवा के नाम है इंद्रपुर। इंद्रपुर चंद्रपुर है, हमका मुखिया से मिले के है। मुखिया है चुतिया एकदम, चुतिया घोड़ी। पहिने तन पैजामा डोरी। जौन बताओ तो हम बता दे, हमसे ज्यादा रंकी ना पादा। चुप मार के बे, जौन बताओ तो हम बता दे, हमार मूड दिन खराब करा, जा चुप मार के रास्ता से। पता ना कौन कौन आदमी है। No, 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 no. कहाँ से आ जाती है? पता नहीं कहाँ कहाँ आदमी मिलत है ना, वह एक आदमी में चलते हुई पूछब, चला। इतना साले काम पड़ा था, इतना काम पड़ा था, पता नहीं कैसे काम साला होए, कुछ समझ ना आए। ये कलयुग चलत बा साला, इतना काम पता नहीं कहाँ के पड़ा। काम करत करत साले के भेजा खराब होइ जाए साले। अब पता नहीं कहाँ से वेखी नौटंकी वाले आवत बा। साला नौटंकी वाले बहुत आजकल देखात हैं। मैटर का है? ऐसा साला हमरे लगे आवत बा। आवे साले कुछ ना पकाइन दे। कम से कम दिमाग से कम पकाइन दे तब ठीक है। ए भैया, हियाँ आवा, आवा, आवा। ई के बोलावत हमका यार? चला देखत है केहू बोलौते के। बैठा, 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 तोहीं से काम रहल। अरे पता ना के एक चूतिया मिला रहा। तोहे लगावत रहे, तू चूतिया मिला रहा। अरे तो भैया हम तोका बोलाए है, पता ना मुरई उतर कंतई जाता ही ना तोका बोलाए है। अब बहुत सजा धजा है, कहाँ जाते है? अरे यार, हमका तू ना चिन्हत है? हाँ, हाँ। इंद्र रही हम। इंद्र? हाँ। अरे इंद्र कौन भगवान है? तोका ना पता है भगवान कौन है? हाँ, हाँ। जोर पानी बरसावत है। पानी बरसावत नहीं, अब चाहे जहाँ होवे, नौटंकी में होवे, इंद्र हो गया, ओकर बात छोड़ा। मतलब, कत्तो जात रहा सीरियल देखे का, वो दिखावे का? अरे यार, एकदम बकचोदे यार, का तू? हाँ। जात रहा यार, बताता ये, देखत रहा कि हमार पूजा करत है कि नहीं आई? अच्छा, अच्छा। इंद्र कौनो प्रूफ वगैरह बा? कौन प्रूफ यार? हम ई कहत हई, हाँ? तोहरे पास आधार कार्ड बा? का, क्या आधार कार्ड? PAN card? कौन पैन कार्ड यार? अरे यार, राशन कार्ड। कौन राशन कार्ड? जौने से, जौन है कोटेदार खिए जात हन लइके राशनवा, जौन आप देखत राशन कार्ड बना, वो कोटेदार खिए जा, ओका दिखावा, अंगूठा थप्पा लगावा, आ ओकरे बाद राशन झउआ लइके आवा, पूरे लाद के। सरकार फ्री देत बा। लइके आवा, बताओ ता। तो कौन तोहार जरूरत रहे पूजा करे? के पूजा करे? जो कोटेदारे राशन दे देत हैं। मोदी सरकार राशन खुदे फ्री में बंटवावत, के तोहार पूजा करे? ये पूजा करे, गाँव वाले पूजा करे हैं। जानते हैं, आधार card, pan card, ration card, driving licence, इतना चीज लागत है। जब इतना चीज लागे, तब ओकरे बाद जाए के जवन है हुआं कोटा में, ये तो एक ही राशन कार्ड है, ओका जब तक कोटेदार के लगे लइके जाबे ना, तब तक राशन मिले ना, तब तक गठौल गठिया के लइ आई है ना। आजकल बहुत फ्री के राशन मिलत बा। मोदी सरकार जब से कहि दिन बे, गएन, मुँह टांग के ले गएन, आराम से हम थप्पा मारेन, राशन लेन, ले चला जाए। कहाँ से तहार पूजा कर? कहो, ई आधार उधार का होत है, ई सब हमका कुछ पता होता ना है, का होत है ई सब? ये कहाँ बने? ई? हाँ। अरे यार, ई कोटेदार खिए त नाई बनत, कोटेदार खिए त माल राशन मिले, राशन कार्ड एक ही बने, वही जाए के लग देखाउबे, तब राशन मिले, तब तोका सब जानी है। तो ऐसे ही पहले आधार कार्ड बनवावा। आधार कार्ड केकर हियाँ बने? आ ओकरे बाद पैन कार्ड बनवावा। पैन कार्डवा केकर हियाँ बने? ई सब बने जवन है ऑनलाइन द्वारा आजकल होत बा। हाँ। हाँ, चला तोका दिखाई थे। ये घुरहुआ है। वही बनवा था। हाँ, नंबर 1 बनवा था। मूर्ख है क्या वो? हाँ? मूर्ख है? मूर्ख ना हो यार, ओकर नाम घुरहुआ है। अच्छा। हाँ, उहे बनवा था, अब फट से बनाई दे, तब लइया के देखउबे कि यह हमार नाम इंद्र है, आधार कार्ड है, ये राशन का यही है, तब तोका सब जनी, तब पूजा पाठ तहार के भले करी जो भाई, और पूजा पाठ तब पेट भर गया, तो पूजा करे। हाँ, बतिया सही कहता है, चला तब आवा। हाँ, चला, आवा, चली बताई, चला दिखाई। अरे यार, हुआं तो लाइन लगी बे, चला लाइन में खड़ा रहा, कोई भाई चले। ई भाई, ई तो कितना आदमी है, राजगद्दिया हमार तो महीना है भैया। कवन राजगद्दी, जब लाइन में राशन कार्ड बनवे तो राजगद्दी कवन? बताओ, बताओ, बनवाओ कोई बनवाओ ना, हम जाई वो मुर। चला यार। हाँ। गउँवा पता नहीं कौन कौन इंसान है। चला लाइन में खड़ा हो। हाँ, चला। हमार राशन कार्ड नहीं बना, हमार राशन कार्ड बनवाई। नाम का है तोर? सूरज पटेल। जहाँ मिलबा अकेल हुईं देबइ ढकेल। आउ बनवाई क्या है? हमार राशन कार्ड। एक मिनट। Ration card. Ration card. तोहार लाइन बिहान लागे, जा घरे। हमार राजे बने नाई, हम ना जाब घरे। चार दिन से तोरे कियाँ भटकत हई, हमार राशन कार्ड में नाई बनी बे। भाग, तोर राज ना बने, भाग। हमार आधार कार्ड बन गया। नाम? अमन पटेल। पता? No, no, no. भौजिकपुरवा। और नंबर नाइन परसों आया। अगर भैया न बने ना, तो आज हम चला जाते हैं, अगर भैया न बने ना, अब मोरा मार, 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 मार लाल कर दे। अरे सरन एक से एक आ जात हैं, पता नहीं कहाँ का आ जात हैं, बौरात हैं ना, राशन कार्ड बने दे, आधार कार्ड बने दे, ये लगे जब सरकार भेजता ही नहीं है, कुल जीरो जीरो करे हैं। तो मैं हम का कहत है, अगर बिहान न बन तो गलत जाऊ। तब का करी हम ओमे? यहाँ ये जंगले में 3G के बदले 4G पकड़ा भाई। यहाँ 1G भी नहीं पकड़ाता है। ये देखा, 99 कट कट करेन। यहाँ अब का हम समझी? अब बरधवन वाली बुद्धि हुआ, सारे एक से एक बरधा दौड़ा होत भैंस के न्याय चोकरत की। हमार हेई बनाई दे, हमार हाउ बनाई दे। अब हमारे दिमाग में जैसे भूसा भरा है, एक से एक पागल दौड़ा होत जैसे कुकुर काटे सारे। कहत है, आज ना बनउबो तोका बाल नहीं आउब। अब साले बिहान मिलबो तो कर सके, तोर से फिर लौट जाओ, परसों बुलाओ। ना कोई से हमार खराब हो, तोर का बनवाई चाह रे? हमार पैन कार्ड बनावे के है। आधार कार्ड, पैन कार्ड, निपोरा कार्ड, ई मा ये बेच के पेनौ कार्ड। पेन हम अपने हाथे चलावत हई। पैन कार्ड 200 नंबर है, 200 नंबर आज ना लागे, बिहान लागे। ठीक है, आज जात है, बिहान नंबर तो गोड़वा हाथवा तोड़ डाउ। क्यों रे? सरानी, PPIN का कुल, कौनो गड़िए तोड़ दें, कौनो गोड़वा तोड़ दें। ई कवन नौटंकी बाज आई बा, हैया, पैन कार्ड बनवावाई। ए भैया, हियाँ आवा तू, लका हम जात है खाई। कहो, कहाँ गए? अरे यार, ये के है? अरे मित्रे, कहाँ तू? अरे यार, वो तो भाई कर रहन का जे है? हाँ, वो छोट भाई रहन, चला गए खाए, तोका छोड़ के। हम कहे बनवाई ले, अब बनवत हन तो हमरे छोट भाई बुढ़ऊ नाम है। अच्छा यार, हमका देखती मानो तो उठ के भाग गए। अरे भूख लगी रही हो यार, खाना खाई गए हैं। अच्छा, उन्हन के नाम घुरहु रहा का? हाँ। हाँ, वो तो करे, हम खेते में जवन है काम करे, हम कहे चली रही, थोड़ा बहुत काम बूत कर ले। हाँ, हाँ। गरीबी के हालात साला ऐसन बाटे कि जवन है, जानते ही है, हाँ यार। दोनों काम करे के पड़त है। इंद्रदेव लिखी? हाँ। इंद्रदेव वर्मा पटेल कहार का नाम है, एका बतावा। इंद्रदेव भगवान। अच्छा, इंद्रदेव भगवान हम लिख दिया भाई। हाँ। आगे, आगे तू जाना। हाँ। नौटंकी में काम नहीं करते हैं ना? नहीं। एकदम क्लियर जानते हैं ना? क्लियर। चला ठीक है, इंद्रदेव। और आधार कार्ड, पैन कार्ड बनवाए में नाम, बायोडाटा पूरा लागत है। अच्छा, जिला हमार लिखा। हाँ। जिला तहार का हुआ है, बतावा? ब्रह्मलोक। ब्रह्मलोक? हाँ। ये कहाँ बाई, कौन गाँव ब्रह्मलोक का है यार? अरे यार, हाँ, ऊपर में देखता आसमानवा। चला, हमका का है, हम तो लिख देते हैं। हाँ, लिखा। जिला ब्रह्मलोक। स्वर्ग लोक का हुआ है? स्वर्ग लोक। स्वर्ग लोक यार, तू तो एकदम अजूब के आदमी है। स्वर्ग लोक गाँव के नाम का है? अरे यार, ना सुने हो का एकदम? चला ठीक है, लिख देते हैं स्वर्ग लोक। हाँ। चला, तो फोटो वगैरह ऐसे ही चौबे? और का, तब ऐसे भेष में? और का? तब का एकदम मुसहरी में उ करब का? नहीं, मुसहरा के नहीं, नहीं कहा जात भैया। चला, हिचावा फोटो वैसे जैसे समझे। अच्छा, का भैया, ई बात बतावा। हाँ। तहार भाई करा है, ई का पियत रहे? ई? हाँ। ई जान का हुआ है? हाँ। ई है VIP पानी। क्यों रे? स्पेशल पानी, ये ना मतलब मिक्स पानी नहीं, वो मिक्स नहीं है। हाँ। सीधा डायरेक्ट पिए के बाद सीधा स्वर्ग दिखाए। रखी दे। एका तू जिन पिए। ये तो यार जैसे नरक के पानी है। नहीं, सीधे तू ले स्वर्ग देखात, स्वर्ग। अच्छा, तो कहीं गटरो वाले स्वर्ग में तू रहत है ना? हाँ। जे जे पियत है उनका स्वर्ग देखात है। तू देखात हो, जे जे पी लेत है ना, तो ओकर देखत है। हाँ, तब पूजवा नाई करते हैं। हाँ। हाँ। बनाई दे फिर तहार? बनावा। चला ठीक है। हाँ। अब देखा जाते हम खेत बारी के काम करे। हाँ। अब उ खाए लीन वो है आवत बा। आवत बा, ओकरे बाद तब आपन ही ऐड फैड करवाई के बनवाई ले है। ठीक है। ना तो गाँव में के चीन्हे उन्हें ना, हाँ। अब जहाँ जाबे वहीं मार खाबा, का मतलब रहे। क्यों रे? ठीक है? जा तब। ये बैठा रहा। हाँ, हाँ। अच्छा, चला, घुरहू आज पूछब काल कहाँ नमुआ है। आ गया हो? ओए, कम हो तोहर। अबे ना धोबे यार। तोहर गाँव कहाँ है यार? गाँव? हाँ। गाँव है स्वर्ग लोक। बकचोदा यहाँ का है यार तू? कौन बकचोद यार? जिला? जिला है ब्रह्मापुर। यार, तुम्हार खोपड़ा नहीं खराब करा है। का खोपड़ा खराब करता है यार? हम मित्र लोक, स्वर्ग लोक के नाय बनाई जाने। नहीं बनावता। जब हमार बनावा तब हम करेंगे। तू यार बकचोद है का एकदम? कौन बकचोद है ये? यार, हमार खोपड़ा जिन खराब करे, चला दिमाग, हमार दिमाग खराब हो, मार जोन जी चप्पल में।